करबी कुछ तब तो जाना जाई हमन के। जाओ जीजी, का बोली का ना बोली, या घर के मनइन से हमार जीव जर गए बा एकदम। जा ए माई, घर के मनइयन से जीव जरल बा, हमन से नाई ना, तो बताओ का हुआ का नाई हुआ, काहे इतना आग बबूला भए हो? जीजी, सलोनिया के पापा से बूढ़ा जवन एक महीना का कमाई रहा सब मांग लीहीं। हम जनही नाई पाएन। उ तो आज अबहिन का यहरा से हम फोन लगाएन। सलोनिया के पापा से कहेन कि सलोनिया का फीस फास दे दो। ड्रेस व्रेस सियाए का है, बस्ता वस्ता सब फाट गया है। तो कहत है कि हमरे लगा एको रुपया नाई है, हम सब माई के दे देहेन। जानी जीजी, ई बुढ़िया भतार काटी का कारनामा हुआ है। अब पता नहीं बुढ़िया पैसवा के का कीही। वो हमें में से 10 रुपया नाई देहिस बुढ़िया भतार काटी कि अच्छा तुहू ले लो। सलोनिया के पापा बड़े हैं भोले, तनी भर बुलु कचुआई देली बुढ़िया भतार काटी तो कुल उठा के दे देने। हमें तो लागत है जीजी तोहरे सौतनिया के दीहिस बुढ़िया भतार काटी, आ नाई तो बिटियवन के दे देहले होई। और के के दे, के हित है ओकर? अहि रे रमऊ। हाँ ललका जीजी, तू सही कहा थी, वही जीजी सौतनिया भतार काटी के दिहे होइहैं। वैसे नाई लागे रहा थी दिन रात पीछे पीछे। नाई जीजी, अरे अब हम का बताई जब अपने आँखी नाई देखेन। अरे ललकी, एकदम कन्फर्म है तो नाई पता है जीजी, लेकिन हमें जहाँ तक लागत है यही के दिहे होइहैं बूढ़ा। बड़े जने के कमाई से नाई पेट भरत रहा, सबके मर्दवन के कमाई लिहे भतार काटो लोग। बा देखो आज का हम करीत है। मम्मी जी, कहाँ हो मम्मी जी? ललका जीजी, आवत ही है, जीजी सौतनिया। हे मम्मी जी के देखे हो अक्को जनी? काहे हमन के देखा जा हो? तोहर अखिया फूट गए रहा का? नहीं देख पावत रही तोहर मम्मी जी कहाँ गइन कहाँ नहीं गइन। हाँ नहीं के। तोहर आँख फूट जा, हमार काहे फूटे? अच्छा तू ये बताओ, तोहर मम्मी जी तोहर रुपया दीहिन है? कैसन रुपया हो, उ हमें काहे दी है? देखो झूठ ना बोलो, सही सही बोलो। देखा हम कुछ नहीं बोलम, सही बोलम तब्बो झूठ लगी, झूठ बोलम तब्बो झूठ लगी। हम नहीं बोलब, हम जात ही यहाँ से। काहे बोलबी नहीं? हाँ नहीं बतावा, दीन है कि नहीं? नहीं। रुक जा भतार काट, तो सीधवा में का मनई नाई होके ऐसे नाई बताई। उठा के ही पटकब ना, टूट जाई हाँ हड्डी गोड्डी, नाई बताई तो। बूढ़ा तुहे रुपया दिहे है कि नाई दिहे? एक बेर कहि दहली नाई दिहिन। तो काहे नाई हमार बतिया माना तू, छोड़ो हमें। अरे मम्मी जी, मम्मी जी, बनवारी जी बचाओ। अरे ददाई रे ददाई बचाओ। बनवारी जी का माई तुहे देखा थी आज के आवत है बचाओ। तुहे नाई दिहिन बूढ़ा रुपया तो दिहिन के के? अब हम के जानी के के दिहिन, काव किहिन, हम नाई जानती, हमें उतारो। हमें छोड़ दो हे, हमें छोड़ दो हे ललका। नाई ललकी, छोड़े ना एके, भतार काटी के। बुढ़िया एके कुल बात बतावत, अब बूढ़ा का कुल राज ही जानत ही। तो इहो रजवा जनते होई भतार काटी, झूठो कहा थी नाई जानत ही, नाई लिहे ही। हाँ ललका जज्जे, बड़का जज्जा सही कहा थी। को रहे ललकी गोरहर की है जुल्फैया भतार काटी, छोड़ रहे, छोड़। तोहर पाँच भतार काटो लोगे पारी परा बेचारी के। जन मारत गरियावत है ना, अब हम आज बतावत ही सब जनी, रुक जाओ। ए कल्लुआ, हे बाऊ, हे लठिया लाई बे। ले आज सब जनी बताई दे तीनों जनी के। जन बेचारी के अकेला पाई के तीनों जनी मिल के जन सासत करत ही, मारत ही, गरियावत ही। ले आते आज हमन के दोनों मिला मिल के एहन के तीनों के मारे जाई। एहन के ऐसे सुधरे वाली नाई मनई हुआ थी। बुढ़ंचा भाग जाओ यहाँ से, नहीं तू उठा के पटक देबे, यहीं जान लिहो तू। भतार काटो जुल्फा है, तोरे इतना हिम्मत हो गए बा? बुढ़ियो नहीं ते सलोनिया के पापा से रुपया मांग के का की हो तू? हाँ? ना ललका जिज्जी देहु अक्को रुपया हमेशा, ना सलोनिया देहु, ना केहू देहु, का की हो तू? तो ललका जिज्जी गुस्सा यहाँ नहीं, गुस्सा यहाँ नहीं, गुस्सा नहीं लागे, हाँ? बोलो भला, हाँ नहीं कहे। एगो गोटारो भतार काटो, तू ना बोलो, बताई देत है। काहे ना बोली हो? आज तू उनके संगरी ऐसा करा, तू बिहान का हमरे संगरी करबियो। तो केहू ना बोले? चुपाई लहा सब तहर तमाशा देखे। हमन के मर्दवन से रुपया मांग मांग का जानी का कई ढारे लीन, हमन के यहाँ ठू साड़ी भी ना तरसा जात है। हाँ नहीं कहे। हाँ भतार काटो घुघुटारो, तू नंगा बाटी तोहरे लग साड़ी नाई है। छोड़ रहे जुल्फैया, छोड़।